ला ला ला। हे ला ला ला। भौजी इतना मस्त डांस। तो मैगी बनाइ दे तू, फट से नाश्ता उस्ता कुछ कइ ले। मैगी बनाई देई? हाँ। भूखी है 9 दिन क, तो चली मैगी बनाई देई। ए, अपने का आलू वालू ना बने रहो का आज? हाँ, आलू कहाँ बा बने रहे? तोहे कहे ले आवा, लियउबे ना किहे, कौरात ही। मैगी तीन चार पैकेट बनाई दू, बड़ा भूख लाग हमरे। तब फट से बनाए आवा। जब भूखी रही थे तब तू इहे जहरई लेके चला आवत है। वैसे जब हमार जब खतम होइ जाए मंगर के ना, तब तोहार जर जाए, सोलक जाए पैसा ही। और वैसे पे रोज मैगी, मुँहे पे छोला खाबा, आ दबावत ह, रगड़त ह कन्नी क्या, एकदम खाए, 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 खाए। तू तो आलू और सेब केला खाए बिना भूखी हऊ, तो खा आलू कौर के, तो मैगी और छोला खाबे ही करब हम। तब जा बनवा। बना लियाऊ मनई ना, ना, वहाँ बताई। हम ना बनउबे ना। जा लइके आवा बनाई। उपासे में खाई सकत हन त बनाई। नाही, उपासे में नाही खाई सकते हन। तू हमें बनाई दे, खा ले, जा बजारे हम। का ले? ए, तोहे सेब उब ना लियाई का? जा ले हे आवा। पहले मैगी खियाई दे। जा लेके आओ, तब से बनाए रहब। हमरे यहाँ चले के शक्ति ना आइबे, भूखी तू हऊ और एनर्जी हमरे ना आइबे। तो खाना बनाए ना आए रहे ना। तू तो दिन भर रील देख के पेट भर लेता हूँ, खाना बनाए ना आए रहू, कहता हूँ। रील देख के ई देखत हई, ऊ देखत हई, कतौ ललला गावत हऊ, कतौ लई, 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 लई गावत हऊ, पता न का करता हऊ। अब भूखी हऊ, तोहे आराम मिल गया बा, कुछ करे के तो बा ना। माई एक के बा बुढ़ापा खटत दुनू बेला, और तू खाली सब रहे नहाए के, बस एक के अगरबत्ती ऐसे ऐसे कर लेबू, बस बैठी रहबू दिन भर कि बस करा हम भूखी हई। बोल ली है? बोल ली है। सिंगदाना कौल नहीं, भूखा हम मनई, त का सोचत है? भूखा आत्मा ने चाप के बैठे रहे, ले ले सिंगदाना कोछा में टबुरावत हईन, रील देखत हईन, भूखी हईन। ऐसे भूखा ना रह जात, खाए बिना तो भूखी हऊ तू। बोल ली है। बोल ली है ना? संझा न होए, का हो, अलुइये ना लिया है? अरे, इतनी टाइम ये का खाब? और जाए लगब, सबेरवा बिना लेहे आया, सबेरवा बिना कुछ ना आइबा। तू तो सबत भा आया, इतना लड़त है। लड़त है, बतावत है। हाँ, और का कहता, तोहर माई काम करत हिन? देखत ना हुआ, हमार बर्तन माजत हईन। और केकर सड़िये पहिने हईन हमार? एक के साड़ी पहिन लीन त ढेर आँखी में धसी बे। हाँ। अब 72 ठे देह हईन, पहिनावत हईन, रोज उनाए देखात बहुत देह हईन, कुल नैहरे से पाए हई। नैहरे से पाए हईन, पाए रहू, इतना बड़ा लोन लियाए रहू। 1 रुपये देवैया न लेवैया। भैया बिटिया हमार न, मैं बीए पढ़ता, ओथा कलेक्टर बनही। कलेक्टर भई हईन। मार दे भाई से ना मछिए उड़ जाए। बोलू जिन ढेर बताई ढेर देत हई। बोल बता। नवरतवरा जय दिने बाटे, ठीक बाटे, नहीं तो रुको तो हम नैहरे खदेरी थे कि न्याय माइस कह के। इनकर माई बड़ी गलका। बैठे, बैठे। बुढ़ाई दाई, मोटाई, मोटाई भैंस हम सोची 9 दिना भूखी हईन, कहत हईन सैया भूखी रह ले, चढ़ती उतरती रहीन, त देखिन पहिले दिना हुरैक पाइन, त 9 दिना बिना होइ गइन कि ढेर रोज खाबै। हम तो सोची 9 दिना खियावत है कि देखत हम सोची 9 दिना भूखी रहबू, त थोरक गल आबू, त डोले हिले लगबू, और कोचा हो जात हू खाई खाई। कुल छोड़ा। खाई, केला खाई, हम ड्राई फ्रूट लेहे आवा। बादाम खाई। बोले अउबे नाहीं करत। बोले नाहीं आवत। चला छोड़ा, कहत हई संझा के चला दुर्गा पूजा घुमाई दे। दुर्गा पूजा ना तो आज घुमाई देबे, दुर्गा पूजा चले ही घुमाई। तहार बहिन लोग जात हिन, लवंडा देख देख आवत हिन, तब नाई। ढेर बोलू जिन बहिन लोगन के। जइही कहीं तो सब तो संगे जातिन, फोन कई के कह देही, "आवा, आवा, आवत हई।" तबे काल पकड़ी गई रही, कुचानिन भले। माई कुचे रही ना। कुचानिन। साड़ी ओड़ी बाय बियाह कई के आवा कहत हई उनकर से, कौड़हरत हईन बहिला लोगी। बियाह कई खेदा, 52 जनी हईन, पटाए हईन एक खेनाए तीन तीन ठे। अपने बड़ा धंसता, दुर्गा पूजा देखवावत है, जा, जा, ऐसे तोहू देखबू का दुर्गा पूजा? चला, तोहे संझा के दुर्गा पूजा दिखाई देई। चला दिखाई दे। चला। अपने बहिन लोग जिन जाए दी, हम तो चला। हाँ, जा मैगी बनवा, आज चला तोहे दुर्गा पूजा दिखाई। चला जात ही बनाउब ना। जा बनवा। ला मोबाइल पकड़ा। हाँ, जा बना के लिया फिर से। और कुछ ना लिया या? और का लेबू? एके आलू वाला बेफर आवत है ना, भूखे में खाई जात है। चिप्स, उहे ले आई होता। ओमन जानत हूँ तेल होत है, खाए का और भैंस होई जाबू। तेल होत है, आलू वाला आवत है। बेफर और केला खाए बिना खूब जीभ लपकी बे। चली हईन भूखी रहे, रोज मोटान जाता है, 1.5 किलो, 2 किलो वजन बढ़ा जाता है, आई हईन भूखी रहे। आवा नदीगाड़ू, आज तोहे मैगी एस खियाए देब ना, अघाए जाबा। इतना मरचा झोंक देबे, जवन बवासीर के दवाई करत है ना, आज तोहार उभारिन देब भकोंदर तोहार। हम भूखी है ते मैगी चपही। एका बिना पैसा आई जात है, हमें बिना नहीं आए। रुका उपासे सटी तब छोला न खिया बताइत है। बनवा मनई नाहीं ना आवत है रही तो हम बताइत। करे माई चटर पटर चाहे। का बड़बड़ात है? नहु चटर पटर चाहे। हमार जिंदगी त ऐसे जरता, बियाह के लिए आई है, इहे नौकरानी बनाई बिदा। रानी रानी के सपना देखत रहे, नौकरानी बनाई दिया है। अब का बताई, चला जाए दे, ला बनवा तनी एक ना। पिया जो मरचा काटत हो तो बड़वा, इतना मरचवा का हो रे? अरे इतना कैसे काटत है मरचवा? इतना ना हो, कुल ना हो, बात तहार निकरे। काव निकले हमार? गाँव भर बहे दा। काव बहे? जवन भा बा। काव भा भगवान? बवासीर। आवा धरा। कैसन बवासीर भव कहत है? उभारे यार तोहार। इतना मरचा जिन ना आवा, तू रहे मैगी बनवाई, हम बनाई खाए ले। बनाई खाए ले। ला और बनवाऊबा? अरे भाई, इतना मरचा नहीं बू। कहाँ जाए भभाबित करे? नगद खाना जौने दिन जे बनाई दे ना, उ बच जात है। केहू बहुत नगद तू बनवत हू की? हाँ। हाँ। तोहरे माई से निके बनाई दे। बहुत, बहुत। चला। एक झउआ मरचा नावत हऊ, एक गांड भभाए हमार। भले भभाए। भले भभाए। मैगी चार पांच पैकेट बनाऊ जाइए जनाए ने। कुल बनाई देत ही, चपता काहे ना? दबाए खा तू। पावत नाहीं हो, तेतना जरत हो। केतना खा रहबा हइसै। हइसै। हाँ। और तू केतना हाथ कम कट खा? गया हमारे यहाँ। भले कट गया तोहार या हाथ। देखा चीर ले है। तब के कहे ऐसे, ऐसे कहीं दरेर काटे? चक्कू चलावे सहूरे नाहीं बे। हाथ कट गया हमार। ना बनवे कोई तू हऊ बतावा। बनाई लेता काहे ना? बनाई लेता जा काहे? बनाई ले। जा बनाई ले। तोहरी नाहीं मेहरारू बनाई ले। कुदिन हम ऐसे रुका, हम मैगी बनाई के लियावत है। अब वहीं कह देत है, जात है, तोहें केला सेब आने, कहबू, "हाँ, हाँ, लइ आओ, बनाई के धइ देत है।" पता चला, चला गए आने तू तो रहे तो मंगाई लेम ना। मंगाए तो लेबे करबू, तब लोन का? फराब ना। कहाँ से लिएबू लोन? लोन फराब ना, इसे तोड़ लेब जाए के। हाँ। कहाँ से आए? तोहरे नाम पे LIC कराई रोज हम ही लियावत है कमाई के, तू जात हऊ कतौ कमाए। तोहें खाली बैठ खुरई के बा, एक एक रुपये कैसे कमाई जात, बाहरे निकलत पता चलई। चक्कू सक्कू जिन देखाउन, जंतु ना आए भाई। अरे? रेत देबै वहाँ। रेत पर पर, देबै। पर पर चापे हन। पर जा पर, निकला पर यहीं से, हम चापे। बनवत ही मैगी। जा। और जल्दी से बने के लिए आवा। हट जा हमरे आँखी सामने से। निकला। माँ करेजा झरत तोहे देख के। नदीगाड़ू मैगी चपही। इनकरे में इतना बूढ़ा कहे में ना, इतना मरचा ना आऊ केनहू खोए। बहुत पर पर, पर पर बोलत हिन, कहीं नैहरे जाबू, हमरे माई बिना भैंसा देत रहिन, बूढ़ा बिना ला।